आओ साढ़ू भाई, जय राम। अरे मोर माई, अरे बंदरवन कहाँ से आइ गइन हो? साढ़ू हम आए, अरे साढ़ू हम आए हो बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। ई तो ट्रेलर रहा भैया, अरे पिक्चर तो अबे पूरी बाकी ना हो, पूरा मजा तो अबे आगे अहा भैया, पूरा वीडियो देखा। आज के वीडियो मा बहुत मजा आवे वाला है। लेकिन भैया वीडियो मा आगे बढ़त पहले भैया चैनल पे भैया जे नया हो चैनल का भैया सब्सक्राइब कर ला। हे दी ललकई बटनिया दबाए के करिया कर ला। हाँ भैया, और बेल के आइकन का दबावा ना भूला भैया, ऐसे आपका मैसेज पहुँची, अब देर न कीन जाए भैया, वीडियो देखा जाए। यार भैया संतरा तो बहुत मीठा है, लेकिन भाई यार इतना महंगा रहा नहीं, और ले लेते यार। अरे मोटकऊ, अरे तई आराम से खा, का भैंसियन का चबर चबर लगाए हा, आवाज बहुत आवत बा तोहार। अरे चुलबुला के पापा, सेबो बहुत नीक लागत बा, बहुत मीठा है, बहुत बढ़िया। हम तो 4-5 साल बाद पावत है, यही जान ला, बहुत नीक लागत बा। हाँ? आज जाके सेब मिला है, बहुत नीक लागत बा। हाँ जीजा, बहुत नीक सेब है, बहुत मजा आवत बा। अरे सड़ुआइन, मीठ काहे ना लागी हो? अरे सेब 12 ठे ले, बहुत छांट के लाए है, 1.5 किलो ले बस। बस यही सेब संतरा खाए के रहा, सड़ुआइन और मोटका तो हूँ, हाँ, और घरे में आज खाना ना बनी, खाए रहा खूब। अरे मोर माई, अरे बंदर, बंदर आइ गइन हो। अरे सढ़ुआइन बंदर। साढ़ू भाई जय राम। साढ़ू? कौन साढ़ू हो? जाना नहीं का? हम तो है साढ़ू। अरे साढ़ू भुलाई गया। अरे तुहिन तो कह रहा कुछ दिन पहले के सढ़ुआइन का आया लिया जाया। तो आइ गए हम बराती राती लेके। अरे ये तो वही बंदर है जौन हमरे सढ़ुआइन का लेके भाग गए रहन है। अरे मोर माई, अब का होई? ई तो सारे राती बराती सब लेके आए हैं। देखा था सारे का, अब पगड़ी अगड़ी मोर और अब बढ़िया टोपी ओपी लगाए बकायदा आए बाटे हो। सारा पूरी तैयारी के साथ आया है इधर। अरे सढ़ुआइन, सढ़ुआइन नमस्ते। अरे मोटकी, अरे तोहार जीजा हन, अरे नमस्ते कह ले। अरे बहुत खतरनाक तोहार जीजा बाटेन। नमस्ते जीजा, नमस्ते। अरे चुलबुलवा क माई, अरे जीजा के अपने कुर्सी उर्सी लाओ, लाओ इनका बैठाओ, लाओ जल्दी लाओ कुर्सी। अरे रहे दा कुर्सी, अरे कुर्सी उर्सी जरूरत नहीं बा। अच्छा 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 ठीक। हाँ हाँ साढ़ू भाई, ऐसे ना हमहू रही थी सादा सिंपल एकदम। ए दीदी, वही बंदरा आटे जौन हमका लाई गए रहा ना। अरे दीदी, बंदरा बहुत खतरनाक है, जो करिया करिया है। हाँ बेटी, हमहू के डर लागत बा, बहुत करिया करिया, बहुत खतरनाक बंदर है। अरे दीदी, हमका बहुत डर लागत बा। चुप रहा बेटी, चुप रहा, अब हम खुद दिमाग लगाए थी। और साढ़ू भाई बतावा, तोका आवे में कौनो दिक्कत परेशानी तो नहीं भई? अरे नहीं, कौनो बात नहीं साढ़ू भाई, कौनो दिक्कत नहीं भई आवे में हमका। का हो साढ़ू भाई, ए साथे दो ठे जोकर साथ में काहे लिया चलाया हो? अरे अरे साढ़ू भाई, ये हमारे जोकर नहीं, ये हमारे मामा ही, ऑस्ट्रेलिया से आए हैं हो। ये सब तोहार मामा ही? चला अच्छा, कौनो बात नहीं। अगर हमरे मामा के बारे में ऐसा और केहू कहे होत ना, जोकर ओकर, तो ओकर मुंह नोच के भाई हम बहाई देत हम। अरे साढ़ू भाई, हमका ऐसा कुछ मालूम नहीं रहने, नहीं तो हम ऐसा कुछ कहित ना। ले ला साढ़ू भाई, ले ला, अब केला खाई ला। मैं यहाँ केला ला खाने नहीं आया हूँ, मैं अपने मेहरारू को लेने आया हूँ। साढ़ू भाई, हमका कहे रहा ना, आया जरूर। देखा, तू भूल गया ना? अरे नहीं नहीं, हम भुलान नहीं बाटे। अरे दीदी, दीदी, ये तो कहा था, हम तोका लग जाबा। दीदी, हम ना जाबा, हमका बंदरी साथे नहीं जाबा। आए हम बाराती बारात लेके, जाएंगे साथे मा दुल्हन साथ लेके। आए हम बाराती, अरे आए हम बाराती बारात लेके, जाएंगे साथे मा दुल्हन साथ लेके। आए हो दुल्हन लेने, दुल्हन को लेके जाओ, मानो मेरी बातें, हमका ना तू सताओ, हमका ना तू सताओ। अरे चुलबुला के पप्पा, ए चुलबुला के पप्पा, ए का करत बाटा? अरे बंदरे के हाथे हम आपन मुंह थोड़ी नचवावे का है, हम जौन कहत ही सही कहत ही। तो का तू हमारे बहन का ऐसे बंदर के साथे भेज देबा तू? तो और का हम करी, हम का करी, अपन मुंह नचवाई? हाँ, कहत रहो कि बंदर रही है तो हम ओका मार के भगाई देब, अब भगावा तू। अरे हम तो बजरंग बली के बहुत बड़ा भक्त है, इनके बहुत बड़ा भक्त है, हाल मंगलवार हम भूखा रही थी, समझ ला। अरे जीजा, हमका बचाए दा, हम ई बंदर के साथे ना जाबे। अरे सढ़ुआइन, अब हम एमा कुछ नहीं कर सकित, मजबूरी के नाम महात्मा गांधी। लेकिन का भाई, अगर ई बंदरवा के साथे हमार सढ़ुआइन चली गए, तो हमार तो बहुत बड़ी बदनामी होई हो, हमार तो नकिया कट के चुइ जाई, हाँ, हैं? सब यार हमका चिढ़इहैं, कहिहैं बनवारी के सढ़ुआइन एक बंदरा के साथे भाग गए, हैं? हमार नाक कट जाई यार, हमार बहुत बदनामी होई तब तो। यार कौनो न कौनो रणनीति तो लगावे के पड़ी यार, कौनो न कौनो जुगाड़ तो लगवावे के पड़ी। ई बंदरा का हमका भगावे के पड़ी। हाँ, हाँ। का हो साढ़ू, कौने सोच में पड़ गया? अरे कुछ नहीं हो साढ़ू, अरे हम तो अइसने बस खड़ा होइ गए कौनो काम से। अबे यार साढ़ू भाई यार, बारात लइके आए तो कुछ तोहार सेवा सत्कार तो यार कराइन पड़ी, नहीं तो हमार बेइज्जती न होई, तोरे घरे वाले हमका गरियइहैं, कहिहैं बनवारी पांड़े के लइके बारात गए रहन, आ खवान पिया नहीं, ऐसे भगाई देहन। रुका तहे तोहार सबके खाए पिए के व्यवस्था कर दी, बिना खाए पिए तोका जाए ना देब, अइसने थोड़ी विदाई करब बिना खवाए पिए। ठीक है साढ़ू भाई, लावा जौन लावा कर लावा खाएन पी ले। अरे चुलबुलो के माई सुन, जल्दी सुन, हम जौन कहते सुन। का होता है, कहता, हम एक बंदर के साथे अपना बहिन ना भेजब, समझे कि नहीं? अरे मटका, हम जौन कहते ओका करा, नहीं तो दोनों बहिन एक बंदर के साथे जा। ए दीदी, हमका बचा ला, हमका बंदर के साथे ले जाए का। अरे सढ़ुआइन, हम जौन कहते हैं, ओका करा, अब हम दिमाग लगावत ही। का बाटे, का कहा? जा किचन में चली जा और एक लोटा दूध ले ला और लोटा में जमाल घोटा गोली मिला दा आधा ठी, हाँ? हाँ, और लाइके इनका सबका पहले पियाओ तो। अरे वाह, अरे वाह, हमार पति देव तो बहुत बड़ा दिमागी है। हाँ दीदी, हाँ, सही कहा दीदी, जा, चलो चली जा। ज्यादा ते तू सब न बोला, जल्दी जा, फटे जा जल्दी से, फटाक से। अब तो भैया मेन मजा अब आई। अरे बांधर सांधर का कर देती पहिया, हमार नाम है बनवारी काका, हैं? साढ़ू भाई, अरे ज्यादा परेशान ना हुआ, हम तोहार सारी खाए पिए के व्यवस्था करते ही। यार, अब हम तो यार रिश्तेदार होइ गया ही, साढ़ू साढ़ू भाई भाई। अच्छा, अरे हाँ, सही कहता हो। आवा एक आध दिन हमरो खिया घूम जा, आवा तोका खाए पिया के एकदम बढ़िया मजबूत तंदुरुस्त कर दे यार, बड़ा लकड़ी यार पातर जनाता साढ़ू भाई। अरे का करे साढ़ू भाई यार, या भर भर थाली खाई थी या घी रोटी यार, सब चीज तो खाई थी, लेकिन का करी यार, बिल्कुल देही में लगबे नहीं करत हमरे। तब तो यार साढ़ू भाई आवा हमरे खिया एक आध महीना रहा, खाए खाए सेब संतरा अत्ता खवाब की, खाए खाए तोका मोटवा देब की। हम सब शुद्ध शाकाहारी आई, फल फूल खाई थी और कुछ नहीं, कुल घरो बस यही फूल फल खाई थी। हाँ साढ़ू भाई, हमहू हनुमान जी के पुजारी ही यार, हमहू शुद्ध शाकाहारी कुल घरो है यार। चला ठीक है, अब तो हम तो भाई भाई हुई जाए साढ़ू भाई, अब चला घूम जाओ करा यार, कबो कभार यार, हैं? मिलाई तो हुआ, अब मिलाई तो हुआ, है ये गाड़ू यार, भागत भागत मरिन जाइए तो बिलाइन जाइए। तै बेटे चिंता ना कर, माता गोली मिला दी है ना, कि इनका हैया गान के हगत मुदत पर्वत हो जाए, भागत भागत मर गए हैं। ए हैया जोड़ा, हमरे पता नहीं बांदर पीछे कब से पड़ गए, ओए दिन हमका ना होत के डर तोरे, तो आज इतने ना देखे पड़त हमका। तै बेटे चिंता ना कर, जब तक हम जिंदे हैं ना, तोरे पता ना आज ना आवे देब हम। तोरे जीजा बहुत दिमागी है, कौनो न कौनो मेहनत जुगाड़ तो लगौबे करिए भगावे बिना। आ दीदी, हमको बंदरवन से बचा लो, हमको बहुत डर लागत है। हाँ बेटे ठीक है, लेकिन जल्दी चल, नहीं तो बंदरवा का शक हो जाएगा। चुलबुलो के माई, अरे तोहार जीजा हैं, दूधवा पियाओ। अरे भैया साढ़ू, अरे ये अपने घरे के देसी भैंस के आटे दूध, ए पी ले, पी, दे दे चुलबुलो के माई दे। ला पिया हमारे जीजा, तोरे बिना बहुत खास स्पेशल बनाए है दूध, एकदम मस्त मलाई मार के। अरे दीदी, दीदी, वो मामा खड़ा है, मामा को तो पियाई दे। हाँ, हाँ, दे चुलबुलो के माई, मामा पिया और भतीजो पिया, सब पिया, पिया के बोर दे दम। कहो साढ़ू, बहुत ठंडा रहन, जेरा जुड़ान, अब मजा आए कि नहीं हो? अरे साढ़ू भाई, बहुत कड़क रहन यार। अरे यार, प्रेशर बनत है यार। अरे बहुत ते हमें ओकी आवत बा। आई, हमका यहीं हग ली का हो साढ़ू भाई? अरे, अरे साढ़ू भाई, अरे हियाँ कहाँ हगबे यार? अरे कोनो मैदान जंगल थोड़ी है कि हियाँ हग मरबे। अरे यार, का तो बाहर जा यार। अच्छा तो बतावा कहाँ हगी यार, बहुत ते प्रेशर लगा है साढ़ू भाई, बतावा कहाँ जाई? अरे हमरो लगा है बहुत ते प्रेशर, अरे कहाँ जाई हम? अरे हग मारब हम। तू दोनों जने वही किनारवा लैट्रिन बा, हुए जा हग आवा, जाओ, जा हियाँ नहीं गंधवा देबा। निकला, जा हुए हगा हगा के आवा, ओके बाद फिर बाद में विदाई दे होई, हाँ, जा। ए, सारे जा वहीं हगे, आ कोनो मदारी वाले के साथ बुला के इनका ससुर का पकड़वा देब, अब इनका सारे के बाहर ताला दे ली थी, वो हम पड़ा रही कुछ देर तक। हैं, सारे आए रहन हमरे ससुराइन से, सन बियाह करे, बंद रहे ससुर। अरे वाह जीजा, तोरे दिमाग के तो दाद देख चाहिए। अरे जीजा, और केहू जिंदगी में ऐसा कर नहीं सकत हो, क्योंकि हिम्मत नहीं रही कि इतना दिमाग लगाए कि बंदर का भगावे का। आज जीजा तू न होते ना, तो हमारा का होता है? अरे चुलबुलो के पप्पा, आज तोरे ऊपर बहुत खुश है हम, समझ ला, बहुत नहीं, तई नहीं, बहुत खुश है। हाँ, यही जान ला, और तोरे ऊपर बहुत प्यार होत बा। हमरे बहनी की जिंदगी बचाए ला, बहुत बहुत धन्यवाद। अरे चुलबुलो के माई, ऐसे काहे बोलती है? ऐसे ही तो हमारा फर्ज रहन, सढ़ुआइन हमारे ही ना, हम इनके जिंदगी न बचाओ तो के बचाओ? तो ठीक है भैया, वीडियो छोड़े से पहले भैया हमें वीडियो का लाइक और शेयर और कमेंट जरूर करा भैया। हाँ भैया, और जे चैनल भैया नया हो भैया, चैनल का सब्सक्राइब कर दिया, लाइक कर दिया। और ठीक है भैया, अब चलते हैं, नेक्स्ट वीडियो मिलब, तब तक के लिए भैया नमस्कार, जय हिंद, जय भारत।